दहिजरवा के नतिया मुँहे में दाँत नाहीं रहा। हाँ। जानू, हाँ। हम सोई रहे, आइ के हमरे गोड़वरिया बैठा रहा। हाँ। तब का भाई मारे दुइ लात। हम कहे, "भग दहिजरा के नाती, आई है तू, हमका लखत है।" ए, का दीदी, बहुत आ गया, बैठा कुर्सी पे बैठ तूने। तू कहाँ ना बैठी है? अरे, हम ना बैठे ही, यह नाते ना बैठी ही, तापत यही, हाँ। और सोचे थे खूब भीतरे तक अचिए चली जाए। तब हम ऐसे बैठे ना, बहुत जड़ात बा। हाँ, जड़ात बा। और कहाँ रहू इतना दिन? ए, कहाँ रहू, देखा तहू, इतने लगन बरात चलत बा बियाह, इतना परा रहा, इतना परा रहा। हैं? 3-4 दिन से जान लेहु कि एकदम फुर्सत नहीं आए रही। तब तो मिठाइयो खूब छाने होबू। मिठाइया कहत हो? हैं? मिठाइया के जान ले, सफा एकदम सिस्टम अब तो चलत बा ना। लियानू बफर कहत हो। ओको बफर कहत हैं। तुहू दीदी बोले जानबे करबू। तो बफा सिस्टम रहा। हाँ। तो हम देखे तो कुल दहिजरवन के नतिये खड़े खड़े कुकुरवन के नाई जैसे मूतत रहे, वैसे ही खड़े खड़े खात हैं। भाई जमाना चला बहिनी, बहुत बदल गया जमाना। तो बाबा, हमरे तोहरे जमाना में रहा, पतरी में ऐसे बैठाए, का कहत हो? भरुकम पानी मिले, का कहत हो? हाँ। अब वही देख ले। तो भैंसियन की नाई खड़े खड़े खा। खड़े खड़े खा। वही मनई खोए, वही मेहरारू, जना कौनो लाजे छरा। तो मेहरारू और का कहत मनसेधू, ओमन एक्कौ चिन्हाता ही ना आई है। हमहू कहे सबेरवा, हम कहे 4-5 दिन दीदी से मिले, भब हमहू रही नहीं आए। हाँ तो। चली गई रहे नैहरे, बियाह रहा, भतीजवा के हमरे। हाँ, तो कहाँ से तब भेंट होई न तू न हम, अब भेंट कैसे होई? लुक, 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 जान ला कि निर्गत होई के बियाह में। हाँ, लेकिन एक बात तो कहा बहिनी। का? कि शादी बियाह में जाए चाहे बहुत निक निक जवन है चीज मिलत खाए के। ए, वो तो बटबे की साल भर के तरसी रहे। हाँ? हाँ, भतार नदी किनारे, ए, लिया न जाते बजारे। ए, वो जही अपना बियाह में तो मौका मिले तो खाए के, तब अपने मन के हींच के खाए ले। खाए ले। 4 दिन बाद के पेट फूला रहे चले। हम कहा कहीं फूला रहे तो फूला रहे, कम से कम खाए तो लिया जात है, हाँ। ई बहाना। हाँ, जिभिये के सौदवा तो रह जात है। ये तो बहिनी, आजकल जवन मीठा चलब ने, गोला रस। हाँ, रसगुल्ला इतना, हाँ? इतना। रसगुल्ला है? हाँ। अच्छा, हाँ, तो दसई खाए ले पेट भर जाए। दसई क्या था, हम तो बहुत न खाई, हाँ। एक 20-25 खाई ले ने। अच्छा, अच्छा। तब तो ढेर कम खात रहे। का जानी, 20-25 खाई ले ने। हाँ। तो पूरी उरी देखी खाए के मन न कहे। हाँ, हाँ। तब अब जाई ने। हाँ। बहुत गटाई दबाए के 10, 15, 20 पूरी खाई, बस। अरे तो सुनी है। हाँ। जेठुआ, ओकर देखा बेचारे के बियाह का भा बेचारा, उ तो वैसा रहा, का होई गो ओका? देखत है, ओकर बियाह न होत रहा, ओकर मेहररुआ, बियाह भा न रास्तवा में भाग गई। अब देखा ला। हाँ। अरे ऐसा रड़वा के है से? अरे ओकर रड़वा जनान नाई, बियाह भा, लेकिन कैसे भाग गई? नाई समझ में आई। अगुआ रहे। हाँ। तब? अरे, उहो बहुत हरामी, एस न होई फंसाई दे होई ओका। देहन बेचारा इतना सीधा रहा, करे तो बियाह ना होत रहा। बतावा हाँ? ना। भाग गए, बतावा का होए ओकर, कैसे फिर बियाह शादी होए, केहू पूछे अब ओका, अब तो और न केहू पूछे। कहो, ये ऐसन कह दे सरंडियवा। अरे तो नाची उची रहू कि नहीं? ए, नाचे त भाई, क्या तो गोड़वा ओड़वा धइ ले बाटे की। फाटत होए ने? फाटत बे। हाँ, हाँ। हमार कुल फाटत बे। हैं? तब का? बड़ी निर्गत होइ गया। बहुत निर्गत नाचे हो। के मन खूब कहा था, अरे नाचे के बदमा पता लागत नाचे के बाद, बहिनी कहत हई, अब तोसी बताओ तो हमार पूरा फाटत चला जात बे की। अरे बाप रे। तब का? और? और बहिनी, आजकल देखत हूँ, हैं। केतना देन लेन होत बे। हाँ, हाँ, हाँ? बहुत, बहुत देन लेन होत। कहत हूँ, का कहत हन कि मूसर। मोटर? हाँ, हाँ, बल्कि मोटर। मोटर। हाँ। अरे हाँ, छंगू के बेटउआ के देखत हो? हाँ, हाँ, का भा? सकल न सूरत। कितना लुआए ना आए। अब देखा ला। पाए भी जवन मेहरारू, जवन मेहरारू, इतना सामान, गहना गुरिया से लदी दुलहिन, अब इतनी बड़ी चार चक्का गाड़ी, खाली कथा पे सरकारी नौकरी। बतावल, और तो ओकर तो जैसे बानर मुँह रहा। अरे देखा जाए एकरा, का जानी कैसे ओकर सब ओका पसंद कर, ओकर तकदीरिया आगे आगे चलत रही। हाँ, सरकारी नौकरी है लेकिन रही। कुल ज्यादा सरकारी नौकरी है रही ने। तो बहनी लड़के बच्चा कायदे से पढ़ाए जाए, वो अपन जानू। हाँ, हाँ बहन, न पढ़े लिखे रही तो अब ऐसे ही होए। हाँ, कुछ न पाहिन, कुछ न दुलहिन पाहिन, कायदे कुछ न। दुलहिन, दुलहिन कहत हो, कुछ न। हाँ। एकदम दे लखे तो हइये ही ने। हाँ। तब का? लड़कियों वही है रहती। लड़किया तो भाई, पैसा वैसा है। पैसा, पैसा वाला घर चाहे, हाँ। नहीं तो हम माई बाबू से कह दें। कह दें कि हम करब बियाह तो वही करब। हाँ। जाने? हाँ। बतावा बहिनी, उ रड़वा ऐसन रही भाग गई। ये जेठुआ कहत है ना? दाऊ। अरे मारा बहिनी, मारा बेचारा इतना सीधा गाय है, हाँ, लड़का है। गाय, बाहर गाऊ फंसाए दे हैं। गाऊ है बेचारा। बाहर मारे फंसाए दे हैं। बतावल, ओकरे लगे जाया जरूर, उन्हन जइही जरूर। अरे और का? हाँ। अरे उ आपन पैसा दे के बियाह केहे रहा। हाँ? अरे जना ही ठंडी में, लेकिन बहिनी बियाह में बड़ी निर्गत हो जात। ए, तब का? ओढ़ना बिस्तरा कादे से ना रहत ना। ए, जवन जाड़ लागत, मुड़वा ओढ़ा, गोड़वा खुल जाए, गोड़वा ओढ़ा, मुड़वा खुल जाए। जड़वा बहिनी बहुत निर्गत एक तो टेंटे के रजाई बीते बीते भरे के। तब जवन कहत है, एक बीते के रजाई, हाँ, गन्हात, जवन गन्हात रहा है ने, मेहरारुआ वही पे मुतवाई देत। लड़कवन। हाँ, लड़कवन। हाँ, जवन कहत हो। जानो? हाँ। वही मुतवाई देत, चराहिन बहुत आवत है। बरतिये में गई रहे हमहू। हाँ। गई रहे, दुई जने बड़ा हीरो बनत रहे। हाँ, जानो? बड़ा हीरो बनत रहे। हाँ। बेल्ट टाई लगाई के, हाँ। बियाह हुआ जब बीत गए, हाँ। ते सोवे के भय। हाँ। तो गए बहनी जानता हूँ, गए तो एकदम गन्हात रही, भुइयां फेंकी रही रजाइया। उहै रजाइया ओढ़ के घुसेर के नदी के आड़ा, उनका यार देखा। अब देखा ला। बड़का हीरो बना टहरत रहे। अरे सुनबू ने? हैं? दहिजरवा के नतिया मुँहे में दाँत ना आए रहा। हैं? जानू, हैं? हम सोई रहे, आए के हमरे गोड़वारिया बैठा रहा। हैं? तब का उहै मारे दुई लात। हम कहे, "भग दहिजरा के नाती, आई है तू, हमका लखत है।" बुढ़ाए नदी के आड़े ढेर मेहरारू। तब का जानता है? हाँ। मेहरारू देखा तुम्हें छिनरात चला जाए। तब का? इन्हन तो और हरामी हो चुका है। बराते उराते में जावा करा, बहुत बचाए के रहा। बचाए के कहत हूँ बहन, हम तो दंग हो गए। हम कहे, "कहाँ से का हुआ ये?" जब देखे तो उ दहिजरा के नतिया गोड़वा के हमरे बैठे रहा। हाँ। हम बहुत बिगड़े, भदरा उतार ले की। भले उतार ले। थोड़ा दिन क्या? पूरा जवन घरतिया सब रहिन बहिनी हम, न कुल हमारी ओर से बोले लागिन कि हाँ। आए रहो, आए रहो तू दीदी की इज्जत उतारे, दहिजरा के नाती आए रहे। हाँ। तब का? अरे, कुल मेहरारू छाप ले हो। अरे, हमार सीना तो इतना होई गई है। हाँ, सीना तो इतना हो ही गया। तब का? कहा कही? हाँ। अब चलब जानू। तू तो हरदम चलाई चलाई के हेरा। जानत ना, ये बिना बताए उताए आई है, मैं हेरे लाग ही, कहीं कहाँ चला गई। अरे बहिनी सुनबू न, न? हाँ। वही मैंने सुलखी। फुलकी? मलका ना हुआ, तो दे दे ना हुआ, ना यार, हाँ। कहा जे मार के है ना। जब जैसे बहिनी सुलखिया खाए न, हाँ। ओमन केचुआ बनाए रहन लगा हुआ है। ना, चाउमीन कहत हो का, वैसे होबे करत केचुआ के। उ कौन चमाइन है? चाउमीन कहत हो का? चाउमीन है? हाँ। बतावल, बहिनी, छह सात प्लेट हम लीला चली गए कि। भाई नरम पाए रहू न। तब का? अच्छा ठीक, हम चलब जानू। मैं हेरत वहीं ध्यान लग, घरे रहे ना आए, गरहे मैदान। हम वही भाग के चली आए, हम कहे चली दीदी से मिल रही, 5 दिन मिले भावे। अरे तो मोबाइलवा से फोन कर दे ही ने। अरे चुप रह तू, हम जात ही, जात ही नहीं, ना तो एक गति छोड़े ना, घर से हिले नहीं आए देते। हाँ, बहुत हरामी बाटे। हाँ। तुम एक ही कह दे, इतना जब उड़ात तो मोबाइल दे दे तो का ना। ना देत हैं, पैसे के बड़ी तंगी बे। हम शादी बियाह रहा भतीजे के, हमको हर बार होई कि ना कहत रहे दे के। शौक ते तनी बड़ी बे, लगे बैठी रहा, कतौ हिले दिन, का एक ही मोबाइल दे दे, ना, ना चलत है। तोहरे ही वाले में नहीं आई हैं, हाँ। आई हैं। हाँ। बताओ, तो तोहार तो ढकेलत हैं, कमात हैं। अरे हमार तो रतिया में ढकेलत है। तब का? भाई, वैसे हवे कि हो। तब का? रतिया में ढकेलत मार रुपया। अरे, हाँ, तब का? पैसे के? चलब जानू? चलबू? हाँ, हाँ, तू तो आप। फिर आऊ बिहान? बिहान फिर आऊ। चली बहनी, हाँ। जा, वहाँ अब लगने ना जाब। नहीं। नहीं, अब रहब। अब रोज मिलबू। अब रोज मिलब। चला, ठीक हाँ, दीदी। ठीक, जाबू? हाँ। जा। जा, रे, रे, सेक ले गोड़वा, चप्पलवा निकार के। अरे, हे, हाँ, देखा पूरा गरम होइ गया। हाँ। अरे, भले कहा था, तब चली? चलबो? हाँ। अच्छा, जा। ठीक। जा। जा।